दो चार दिन, हफ्ता तो लागिन जाए। फालतू हमका देखत हा, हमार बेरन तैयारी है। गलत, गलत जिन करा, गलत जिन करा। अबहीं तो इधर रखे दो तो का करते हैं? अरे यार, फिर इनका आवे बाबू, का भाई खेतवा में गांज उठा? यार, अब हमें धान लगावे के है, के अब इनके सब एक बगली खेत है, तो सबे दुआर समझ ले, इसने का जान लिया। समझे कि नहीं? इनका समझा दीन जाए, लेकिन आज इनका कायदे से समझा जा, होश में हो। हम बीचे देखा था, ऐसे रेता माटी कुरे दे रहन, पूरे खेते में कांकड़ पाथर होइ गया। गोहूं कटे के बाद देखे, हाँ, जान पर तरह की ये सबे माल ले, हाँ, एकदम कब्जा कर ले हैं। वही, लेकिन इनका वही बार समझा दे। अरे, हम कहे कि घर दुआर बनता है का यार, बिना मतलब को बोले। आवा। चला। हे, हे, कहो। का भा? वा देखा तो ओका रोकत रहे कि उनके खेते में जिन धरवावा ना, शटरिंग के सामान गिरवाए देहा, आए यहाँ चार बात बोलत, हाँ चला ओका सुना। तो का उनके खेतवा का तो लग भाग जाता है का, जौन डेराती है तो? कौनो बीघन का ली लइहे का? नाही, तू बड़का उचारू बीर गया, बीर बना है, दूसरे खेते में गिराए वहाँ बे दादागिरी दिखावत है। इनसे सब डेरा रहबू तब दबा रही है, आवे दे जौन हो देख ले। चला देखी थी का का। तू जा अपन काम करा, बस हमके काम करे दे। चला ठीक है। कहो। हाँ। कुल करे हैं, जाओ का बोलाए के लाओ तो बताई हम। अरे तुहिन चला जा, डेरात है। डेरात नहीं मारबे, जब बोलाए के लाओ तो उनका हम बताई, आज उनका सेखी हम सब निकाल दे, इहो जान ली। ये सुन रहे मान ले मारे उरे लागे तो। के मारे रे? जब बोला। दिमाग खराब कर दे। ए, का बाबू? चला बाबू, हमरे बुलावत हैं। के था का? आवा बताइए। चला। सब मारे यहाँ हियाँ इतना गांज दे हैं, यहाँ देखा दो दो जगह गांजे यहाँ। और खेत मारे ट्रैक्टर चलवाए के पूरा मारे यहाँ खेत ओड़ी डाइन एकदम से। अपने मन को हो गया यहाँ सब। जय राम काका। का आई के है? कुछ नहीं है, लेंटर लदवावे के रहा है, तो हम कहे समनो गिरवा लेबे, खेतवा खाली रहा तो है। खेतवा खाली रहा, हमका धान लगावे के है, तोहरी ना समझ में आवत है। तो काहे इतना टेटाता यार, तोका धान लगावे के रहा तो लगवा ले, तबे तक काहे परती छोड़े यार। ओइसे गोहूं कटा, वैसे तू रेता गिरवाया, यही ईंटा धरवाया, सब कुछ करवाया, हम तोका ना कहे, हम कह जाए दे चैती कटिया। धान लगावे के बा, अब हमका तेहमा ला के एका दुनिया भरे कबाड़ गांज दे है हा। अरे तो लाग ना रहन तब गांज दे है, हमका 2 दिन के काम है, सब दिन न पड़ी रही यही में। अच्छा, हमका भैया लगावे के है, का आज खाली हो जाए चाहिए, हो ख्याल कर लिया, बता देता है। आए ना जोताई, आए ना पानी भरे, तो कैसे तू भियान धान लगा लेबे? तो ये का ई रहे तो ई जोतौबे के का हटाए के बाद जोतौबे यार। तोहरे सबके हो गया है हुन्नेठ, खाली बस परसन ताप है, तनी 2 दिन के रखी है, तोहरे उहे बात करता है अब। हुन्नेठ हमरे ना है ना, परसन ताप हमरे ना है, परसन ताप तोहरे है, बगली हमार तोहरे घरे खेत है, ते जब चाहे एमा चाहे जौन कूड़ा कबाड़ जौन मन कहा तौन गांज दे। पछाड़ ले 10 लाठा गो मुँह। अच्छा पछाड़ ले, बीही में हमरे में चकरोटो गा है, समझा? हाँ। अरे आरी बगल खेत है, ऐसे लगता तो है, तो नफा नुकसान तो कुछ तो सहे नहीं पड़े तो का। ऐसे कैसे नफा नहीं? आवा, हियाँ आवा, आवा, आव रे। ई का करवाए? ई का करवाए हा? अरे तो एका हम करे ट्रैक्टर वाले करे, हम सामान गिराए न, फंस गए, खेत कच्चा रहा नहीं, तो हमार कौन गलती है? तोका का जरूरत रहे, मैं हिलवावे के मारे हा पूरा नाश करवा दे है, मैं कैसे चले ट्रैक्टर? अच्छा, तू सामान वामान गिरवावत है, तो का करे, तू अपने दुआरे पर ट्रैक्टर होना चाहो, तो केहू दुआरे ना लग जाते हैं? दुआरे लग जाई था, तो खाली रहत तो लग जाई थे, का हमका धान लगावे का है, तू फिर वह बात करता है उल्टा। हम आहू कहते टेटाई के बात जिन करे, अगर हिसाब से बात करबे, तो हम बराबर होकर जब ना तो छुअब ना। नहीं तो का करबे? काहे टेटाता है इतना? का करबे नहीं तो? का करब? बराबर न करब, और का, जब खुदे रहे। चाचा काहे बोलत हा? काहे बोलत ही? काहे तोहका सबे के न जना चाही सामान हुई खेत में, मतलब ई खेत आ तोहरा सबे के दुआर मोहारा, हमका ई बतावा। तो का हरदम बरे थोड़ी रखा है, 2 दिन बरे है ना, फिर खुदे हट जाए। यह इनके ना समझ में आवत है, 2 दिन के काम है, सारी जिंदगी इनके खेत बारी लखत है, कुकुर बिलार अछुआ बछुआ सब हम खूब देखत है। लखत है, चरी लेहन गोहूँ पूरा खूब बतावत है, कहा था सोई जाई तब का करी? अरे जौन बचा रहन हमरन सबके पवादा बचा रहन, जौन मड़ाई ले हा। तू सब चाहत एक्को दाना न होए, समझा? हम खूब जानी था। तो काट ले आप किस्त, तो फिर देखा ध्यान न दे। हम सब चाह ले। होश में रहे का बताए देत ही। का भो चाचा? का भो? कुछ ना यार, हियाँ बा। हियाँ बा, का भा? हियाँ बा। ई देखत हा हमारे यहाँ, हमरे खेत में सामान गिरवाए यहाँ पूरा, हमका धान भी यहाँ लगावे के है। आ ये सब पूरा मारे यहाँ खेत एकदम काट के एका मड़िया बना दे। ई तो गलत करा तू यार, बताई। सही यार। पहले एक बात सुना। हाँ। मान ला तू लाया सामान गिरावे, हाँ। ट्रैक्टर तोहार रही, काम हमार होता है तो ट्रैक्टर मान ला लाया फंस गया तो हम तो गलती हमारे रही, तोहार रही। का ई पूरा गोड़ई के रहा तबे ही बगलिए से ऐसे निकाल ले होते हैं, चकरोटवे पे खड़ा करके। कौन ट्रैक्टर हन पूरा खेतवा इनके जोत के मारे है, ऊंच खाल कई दे यार। अरे, हमार टायर रहबे ना भाई, ट्यूब रही, मतलब गोटिया एकदम कट के रही, तो वही नाचत, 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 नाचत पूरा जगह लग चली आई। सहूलियत ये अटे, इनके अगर गड्ढा कराए है, तो एका बराबर कराई वही चीज कहत ही भइया, पहले हिसाब से बतलाएं, प्रेम से कहा ना करे तो कहा, यहाँ एक चटात हाँ। भैया कि बराबर कर दी। चाचा, अब गाँव देश के है तू, और इन्हों समझा लेते ही करा देंगे। एका बराबर करके, आई जौन ई शटरिंग के सामान रखे है, एका निकलवा दे। वो खुद है, ये ठेकेदार लगवा दी हैं यार, वो सब दिन हुईं ना परी रहे। कब खाली होए, इनका हमका पहले बता दिया। देखा, आज बरसे लाग पानी, ना तो आज उनके मनइया होते हैं तो कुछ लगाइन देते हैं थोड़ बहुत, दो चार दिन हफ्ता तो लागिन जाए। फालतू हमका देखत है, हमारे बेरन तैयारी है। गलत, गलत जिन करा, गलत जिन करा। अब भाई तो इधर खेत हो तो का करते हैं? अरे यार, फिर इनका आवे के चाही, पहले से कह देते ना गिरवाओ तो ना गिरवाई। जैसे आपन दर्द, वैसे दूसरे के दर्द समझे के चाहिए। एका निकलवाई ला, गाँव देश की है। अरे लेकिन भैया, लोग ना जानता है। जाए, हार गाड़ सबका समझे के चाही। चाचा, हम सब हटवा ले। हार गाड़ हम सब समझी था। का एहमा जौन टे अबे चैतुआ में जौन टे पूरा खेतवा रोकाए रहा। हाँ, तो तबो खाली देखा, जब जब खेत हो तब तब काम लगवाई। चैत में पर जोड़वाए देवाल, अबे धान ना लगावत रहे, सेटिंग गिरवा के हम कहीं लगे लेंटर लदवा ली। खाली न पकड़ी थे, अगर बोआ जोता रहे करी तब बतावा। खाली करे थे तब हमका धान लगाओ, हम सुन ले पहले बताइ देत ही। भियान संझा तक एका खाली कर दे, परो के एका हम पानी भर के जोताउब, हम बेरन भियान उचरवाउब, एका आपन उठाए उठाए बगले वहीं कतो धइ ले। समझ गया कि ना? बस ये इतना भलमसी इनका सहेज दिया। सहूलियत ये है, जौन चाचा कहत हैं। हम झगड़ा ना करत चाहे। एमे लड़ाई झगड़ा ना है। परसों कहे तोहार बात ना मानत ही, यो जान ले, बस इनके सब सोचत ही। और तोहार जौन रोब है ना, अब किस अगली दांत तू काट ले आई है। अरे चुप मारे रहा ना, अब इनका पहले सुना। देखा, देखा, देखा। हमारे दुआरे खेत है तो वहाँ रंगबाजी करी है। अरे वो हमारे पे खेत है। अरे ठीक है, लेकिन इतना ना बोले के चाहिए। का चाहत है? तू का चाहत है? मरबे का? अरे नहीं यार, मारपीट न कर। लड़ाई झगड़ा जिन करा, देखा समझावत है दोनों जने का। सुन ले पहले एक मिनट, हम खुद साथे आए एक मारा, हम एका देख के ग रहे हैं, लेकिन हम कुछ बोले ना। इनका अकेल भेजे होइत ना, तब ही जौन नहीं तौन हो। हाँ, तो अब तो लऊ जाते इनका लाद के। के? लाद के तू जाते हैं। देखत है बहिने। का बताएं? गलत ना बोले होत बचाई। चला हटवा ले। तुरंत हटावा ओका। बचाई? हटवा ले, ठीक है। एका हटवा ले। ओका हटवा ले के जौन हटवा ले, तोहार से बात व्यवहार है, ठीक है, हाँ, हटवा ले जौन हटे। सहूलियत रहे चाहिए। देखा, एक के गाँव सबका रहे क्या है? बाबा तन खाद छीटे, पानी बरसा लागत, लइ जाके मेरे घर में धइ देते हैं। अरे बात सही है, सहूलियत तू देते हैं। यह सब समझे के चाही नरम गरम ना। आज सब दिन ना घर बनवावत है यार मनोज। देखा, ई खेती घर नहीं बनवावत है तो का करी, जौन तोका दे दी भाई पर एक पूरा ना बोआई, छोड़ दे। ये इतना धइले है तो तोहार सांसिन फूलत है, तू भाई पर एक दे दे। बचाई हो, एक टाल ले। हम कहा थे टाल ले। जाए भैया, परसों शटरिंग के मिस्त्री कहे यहाँ आई हैं, शटरिंग लगा भैया, संझा तक हटा के अपने दुआरे धरा यार। कैसे ही उल्टा सीधा चप्पल पहन भागी आया है। अब तू दो जना सबके ये झगड़ा करत रहा, हम का अकेले यहाँ के जान हुई गिरा के तोका मारे लागा, हम सुना भागे दे हम कब मारे एक दिन तू बचा ले तू। अब बचा लेबे तोका बता दी, ये सबे आवा करे, तू घर से बाहर जिन निकरा करा। तो तब उ शकल दिखावे। नाही, तो तोहरी के ना जैसे होए ना, त जैसे तू अपना के समझत है, वैसे सबका समझत है। इनकरे बेटवा का आदत ना ठीक है। लबर लबर के चली जावा तू। ना जान भाग जाता है। ठीक है यार। काहे तोहरे घरे डंवार कूदत ही? नोखे बियाह कैले है यार, बतावत है कहानी। चला हट जाए, जा। अच्छा, बताओ। जा, जा, समझा? हटवा लिया। कहीं, कहीं बात तू सबकी चाहिन करते हैं। बाबू, हाँ? कौने हिसाब से ई कहत है, आदत ना सही बा हमार। आदत मतलब उहे जौन हलवा उठी रही हो, इहो सुने होए, तबे तो वा कहत है। सढ़ुआइन जौन आ रही का इनके? फालतू जिन बोला कर, तोका कही तो जब हियाँ खेते आवा कर, तो ओकरे घरे का करे जाते, खाद ओद धरे, तबे उ कहत है ना। अरे बोला नहीं कहीं तनी के आवा, ये छिदावे के रहा, वो कोहड़ौरी, कोहड़ौरी डाए रही ना घामे में खटी। कोहड़ौरी और खटाई छिदावे जात है। या वो कुछ फंसाए दे ना, तो रह जाबे ऐसे, ये सब आदत छोड़ दे। बाबू, तोहका लागत है घटाए ले, जौन हिसाब से रोबात है। ना हटाइए ना। हाँ। तो भियान संझवा की आया देख्या, और ना हटा रही। लाठी लइके आओ, कल तोरू डाओ भी। और दू ठी मनई लिया आया। हाँ। और उठा के जौन ते सब बहा जा उनके घर मोहरवा के लगा, समझा? हो जिहे होश में। इनका दिमाग खराब है।